दादी, कहाँ बाटू? हाँ भइया, चला आवा, रोटी बनावत हई बेटवा। पालागी दादी। खुश रहा भइया। हाँ भइया, आओ बैठा हला। और कस भइया? अरे जात ना ना, ऊपर जनवा परा है, तो उहे चलतू गोहुआ उहुआ बिना लेतू, चौरा उरा थोड़ा साफ सूफ होइ जात, और गोहुआ पिसाए लीत। हाँ भइया, चला बा, अउबे यह रोटिया बना ली तो भइया। अच्छा, का दादी? हाँ तोहरे भइया। तो दुई दुई पतवा हैं, आ तू रोटी बनावत यहाँ? का करी भइया, एक ठोए रही तबो ठीक रहा है, और जो दुई जनी आइ गई तो 2 साल से हमका अलग कइ दिही, आपन वहू अलग होइ गई, आपन आपन लइके वह वही कमरा में आपन रहत है, आ हमका अलग कइ दिही, अलग आपन कोई खाई थे। का करी भइया, सब मतलब के यहाँ आजकल बिटिया बेटवा केकरे अर्थ पे आवत रहा। का करबू, बहुत जमाना खराब है। भइया, ना हमरे दिक्के का, ना हमरे बीमारे का, काहो का नहीं भइया। बड़ी दिक्कत यह है। हाँ भइया, का करी यार? बतावा, तोहरे दुई दुई पतवा, तुहे रोटी बनावे के परे, वह दोनों जने आपन मेहरारू लैला अलग होइ गए। अलग होइ गया, हाँ भइया। हाँ, हाँ। का करी भइया, आपन कोई खाई थे बूढ़ी बुढ़ाई। चला ठीक है, बताई थे फिर। हाँ भइया। हो, हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। दादी। हाँ भइया। तोहार पासबुक मा सारा पैसा चढ़वाए दिहिन। जानती है? और एहमा 2 लाख रुपया बाय। हाँ। आ एका संभार के रखे रहू, और केहू के दिहू ना, सारा दिक्कत तोहार खतम होइ जाए। नहीं भइया, केहू को देबे, देबे ना। चला खाना खा लिया, चला। अम्मा ना हो? चला। हाँ भइया ना। अरे यार, जा, जा, अम्मा, हम जल्दी खाना खोबे की। अम्मा हमरे खिया नहीं, हमरे हिया खाई है। अरे हमरे खिया खाई है। दिमाग ना खराब करा। हाँ, अब ये सब करिहैं, अब ये दोनों जने गोड़वो दबइहैं, खनवो खवइहैं। इनका सारन का चूतियन का पता कि खतवा में एक्को रुपया हइये ना, ना। ये सारे गजब पैसा के मोही है। मार लेहिन जोहान तुका दू जने।